ई देखो माई लोग के, हम लौट के आई गए बाजार कई के, माई लोग सूतत ही अबही। यह कमवा रहत है भतार काटिन के, तो चार बात अपना पावत ही, हमहू क देवावत ही। देखो भैया बहिनी लोग, हम जात रहन बाजारे, तो दुनो मिली कहीं कि बड़की जिज्जी हमहू चलब। तो हम कहन धनवा काट के खेतवा में परा है और तीनों जनी बाजारे चली जाबो, तो के पीटी और के ढोए के लाई? तो तोहरे दुनो जनी ना जाओ, जाओ ढोए लाओ और पीट डारो दुनो जनी। और हम अकेल जाइत है, जवन कहबो दुनो जनी तवन हम ले आई। संगही कह के तीनों जनी जाब तो बूढ़ो देख के जर जइहैं, ओस बूढ़ो के जियरा रह जाई, और हम बजरियो चली जाब, तोहरन के सामनो आई जाई। तो कहीं दुनो जनी ठीक है बड़की जिज्जी, हमरन खातिर साड़ी ले आओ, दशहरा मेला देखे जाए के है। अब इहे हुए भैया बहिनी लोग, हम चली गए बजारे, वहाँ सामान खरीदे, ये दुइ जनी खर्राटा मार के सोवत ही। साड़ी खाली दुनो जनी कहे रही लावे का, और क्रीम पाउडर, जूता चप्पल जवन कुछ हुआ था कुल लेके आए हैं हम। अब राम दे इतना रिस लाग है देख के दुनो जनी का कि काव कही हम, ये मना कहा था कौनो चीज देई ना। सजहिए के सूता रात भर नाई हिलत ही, यह जुन फिर खर्राटा मारे ही। ये ललकी, ललकी, ये दखिनहिया, उठो माई लोग, कितना सुतबो? चार बाती के ब्योंत करे रहत ही दुनो जनी। दखिनहिया, ये दखिनहिया, ये ललकी भतार काटी। अरे माई लोग, आवत होइहैं बूढ़ा कहूँ, अब्बे चार बात तोहरहू का दिहैं हमहू का। अरे बड़की जीजी, तू लौटि आयु बजरिया से? हाँ माई लोग, सुतो तोहरे दुनो जनी। अरे बड़की जीजी, कौन चलाई किहू, इतना जल्दी तू लौटि आयु? मने कहूँ दुइ चार दिन लागत है आवत जात। लागत है बड़की जीजी बड़ा सामान लाही, झोरवा भरा है एकदम। कुछ दिए के नाई मन कहत है तोहरन का, जियरा जार के धई दियत हूँ, लेकिन का करी अब? का भे बड़की जीजी, हमरे काव कही दिहन? मने कहे रहन दुनो जनी से, धनवा पीट डार्यो, और दुनो जनी खर्राटा मारे सोवत हियो। अरे बड़की जीजी, धनवा वनवा पीट के हमरे छत पे फैलाए आयन, तब आके सोयन है। चलो दादा, तब तो ठीक काम करे हो दुनो जनी, हम तो कही कि नाई पीटे हो। हलो दुनो जनी, अपन अपन साड़ी बिछ लियो, जौन जेका नीक लागे तौन ते ले लियो, और ले जाओ अपने पेटी बाकस में धई लियो, नाई बूढ़ा कहूँ आइ जइहैं तो जानती चार बात हमहीं पाइब। अरे लाओ बड़की जीजी, देखी पहले सड़िया। देखो आपन आपन साड़ी पसंद कइ लियो, अच्छा है कि नाई है, बाद में कहियो ना कि बड़की जीजी हम खत्ती बेकार लाए रही। अरे नाई बड़की जीजी, सड़िया अच्छा है तब काहे कहा बेकार लाए रहो? सड़िया तो नीक लाई ही, लेकिन अपना खत्ती चुनरी वाला लेके आई, हमरे खत्ती वैसे कढ़ाई के ले आई। तोहार ललका तोरे पसंद का है? हाँ बड़की जीजी, अच्छा तो लागत है सड़िया, लेकिन अपना खत्ती चुनरी वाला लाई हूँ। अरे ललका, दशहरा के मेला देखे के रहा, हमरे चुनरी वाला साड़ी एको नाई रहा, वहाँ बहुत मन कहत रहा पहिरे के, तो हम कहन लाओ ले आई। अच्छा तो ठीक है, ले जा अपन अपन साड़ी धरो दुनो जनी। या ललकी दखिनहिया, कहाँ चली गई रे दुनो मिली? मोटकी, या मोटकी। अरे ललकी दखिनहिया, ये अम्मा का गोहरावत ही? का जानी बड़की जीजी का चिल्लावा करत ही पर पर। अरे आइ गएन अम्मा, आइ गएन। ना जानी कहाँ तीनों मिली भतार काटिन घुसरी रहत ही घर ही में, देखाए नाई परती बहरे। कहो मोटको, यह दिन भर साड़िया बिछ जात है तोहरे तीनों जनी का। अरे अम्मा, तू कहत रही दशहरा मेला नकचाई तब ले लियो साड़ी, तो उहे गए रहन लावे। धान पिसान कुल खेते में परा है, फूक दियो जरी जाए, ये साड़ी पहिर पहिर रही तीनों जनी। ये देखो भैया बहनी लोग, बूढ़ा के बोलबवा बेजान रहत है। अबही धान काट के खेते में परा है, एको मुठा नाई घरे आया है अनाज। अब यही तीनों जनी साड़ी गई रही बेसा है, खरीद खरीद लाई, मेला जाके तैयारी बनावत ही। जैसे घर मंजा नाई रही तो मेला देखे दिन कटी। तू का चिल्लात ही अम्मा, गए रहू खेतों में को दाई? ललकी दखिनहिया कुल पीट उट के धई दी। कौनी वो ललकी दखिनहिया पीट के धरे ही? सारा धनवा खेतों में परा है, वहीं से आई था वही लौट के हम। जब तीनों जनी सड़िया खरीदे गए रही तब के पीटत रहा धनवा? तीनों जनी कहाँ गए रहन अम्मा, अकेले गए रहन हम। तब माई लोग कहाँ रही दोनों जनी? नहीं कहीं चली ढोवाई लाई पीट लिए धनवा। अरे ललकी दखिनहिया, भतार काटिन, तोरे दोनों मिली कहत ही हमरे पीट के छत पे फैलाया आन धनवा। अब न ला हुआ इस साली दोनों जनी खत्ती, तो गबड़ौला यस मुंह फुलाई लेती हूँ। धान पीटे खत्ती पटीदारी करत ही दोनों जनी। नाई रहन हम चली गए तो नाई पीटी दोनों जनी धान। अरे घुघटारो जौन ही, घुघटारो, जुल्फाहा भतार काटो। दोनों जनी बहुत पटीदारी रहत है कामे का, खाए पहिरे पटीदारी नाई रहत है। तोहरे मन बढ़ावा हुआ मोटको, भैंसियो। पहुँची रहत ही रोज बजारे तू, साड़ी खरीदे, क्रीम पाउडर खरीदे। अठैया बजारे जात ही भतार काटो लोग, लेकिन कहियो नाई है एक लुगा बूढ़ो खत्ती ले आवे। तबो कुछ नाई बोली था कि उमर समय है पहिर खाई लिए, लेकिन ये सब अपने मन के होई गई एकदम से। जाओ तीनों जनी, चाहे धनवा ढुअक लाओ और पीटो, चाहे आग धई दियो जरी जाए। अब हम नाई जाब खेतवा देखे, चाहे वहीं अखुआई जाए धनवा खेतवे में। गाँव भर के काट पीट कहिया झुरवाए के डेहरिन धई लिहिन, हमरे खेतवे में परा है वही। आज से वो मेला जाए खत्ती छरछरी बरा है। जानत रहन भतार काटिन का, चार बात अपनो पहिया देवइहा अम्मा चार बात। बैठी ना रहो माई लोग, चलो खेतवा में।